लगता है। चला फिर चाय बनाई जल्दी। भैया, जिज्जी। कल तो हम लोगन के हालत हालत खराब कर दी बूढ़ा माता। बूढ़ा आज सवेरे पता नहीं उनका कौन मिजाज है बच्ची। चाय बनाओ, दिए जाओ छोटका, तो जाओ का हाल कर दी। भगवान आज सही हुए। कल हम नहीं मालूम खटिया खड़ी कर दे हैं। अरे भगवान, अब दुआ मनाओ छोटका कि अब भैया सास की सास चली गई हुए, नहीं हम लोगन के जो करम बिगाड़ा एक दिन में तो यो हालत, गलती हम ही लोग में पता नहीं कहाँ दरवाजा खोल देना बच्ची। अब का करा जाए, गलती होई गई तो सुधारा कैसे जाए दीदी? चाय वाला भगोना कहाँ है बच्ची? अम्मा तो नहीं छुपा के रख देने। रात का तो नहीं आई ना है बच्ची? खड़बड़ खड़बड़ करती रहा है। सामाने गायब होए लगी का? चल अच्छा, थोड़ी पकौड़ी बना ले, नहीं भूत प्रेत भगवा दी हैं। तो ना चलो, मिलेगा। मिलेगा? हाँ, चढ़ाओ, चाय चढ़ाओ। पानी लाओ। ले। दीदी, हाँ, चाय चढ़ा दे, जो देखा जाए अम्मा के का हाल है। तो फिर ले तब तक पाके चाय धीम कर दे। हाँ, हाँ, हम कर दे। देखी, आज सुकून से दिन बीती कि ना हाँ, बीती। कि आज तो हम लोग का यहाँ दौरा, दौरा, दौरा। बोला जाए कि ना बोला जाए? नहीं, नहीं, बोलो ना, चाय वाय ले आओ। चल, चाय आओ। सिंगार दे, ऐसे तो अपनी बूढ़ा का बोली करती है। ओहो, ये कहाँ की जवानी लेके आए हैं? ओहो, फेयर लवली ववली लगी रही है। चल, चल, चाय लेने बढ़िया देख ले। का झाँक रही है? का हम अबे बताई थे थोड़ा। रुक जाओ। ए बड़को, बड़को, ए बड़को, बड़को। हाँ अम्मा। का होत रहा? कुछ नहीं अम्मा, तुम चाय वाय पूछियो कि नहीं? चाय वाय पियो? हाँ, हाँ, अम्मा, चाय ले आई रहा। हाँ। अम्मा। ले चाय पी ले। आ जाओ, पकौड़ी बना लो, बढ़िया, बढ़िया। अच्छा। चटपटी, चटपटी। अम्मा, अच्छा, ठीक। हम कही था ना, हम लोग चाय पी ले, तुम्हारे साथ पी ले बैठ गए। तो फिर पकौड़ी हमारे साथ चाय पी हो? हाँ, अम्मा, चाय पी ली। अम्मा, चाय पी लिए जो, सुबेरे जरा तब पकौड़ी बनाई। तो पकौड़ी बनइबे। अच्छा, ले जाओ, उठाओ। दीदी, ले लो, ले लो, उधर हमारे बैठो। साथ चाय पी। ऊपर बैठो। हाँ, तुम उधर बैठ जाओ। ए, हाँ? नीचे, नीचे। नीचे बैठो। काहे अम्मा, नीचे इतने ठंड में फर्श का हम बैठ जाबे? नीचे बैठो। अरे बाप रे, बैठो, जौन कहते वो कर लियो दीदी, बैठ जा नीचे पी लियो। ओ, जल्दी, जल्दी पी के। अपनी सास तो आए ना, जब कहते ना बैठ जा पी लियो। जल्दी, जल्दी पी के। और ये जौनी सास की सास हैं। हाँ। ज्यादा टिपिर टिपिर मत करो। अच्छा। जाए के जल्दी पियो और पी के जाए के चाय वाय बनाओ। ठीक, ठीक। चाय तो वो पी रही हो। खाना। हाँ, हाँ, हाँ। ठीक। खाना बनाओ जल के। हाँ। का ये खाई? चाय, ये चाय बनाए हो है? नहीं मा दूध जान पड़े, नहीं मा चाय पत्ती जान पड़े। अम्मा, हम तो पियन दूध, चीनी सब कुछ है। इमा कुछ नहीं ना है। अम्मा, सब कुछ ले जाओ अपन चाय पानी। तो का पूरे 1 किलो चीनी डाल देते का चाय में? हमको मीठी चाहिए, हमको मीठी चाहिए। अम्मा, अम्मा की अम्मा, तुम कॉफी तो नहीं पिएंगे? हाँ, अम्मा का अम्मा, अम्मा, अम्मा लगाए हो। तो अम्मा, बूढ़ा कही का तुमका? अच्छा, बूढ़ा कही। हाँ, हाँ, बूढ़ा कहा जाए। इसके गरम गरम फिर से लगा दिए दीजिए। इनका जो है, बहुत ज्यादा तमाशा आने लगा तुमका। अरे अम्मा, गिलास ले ले, शांत हो जाओ। अम्मा, पकौड़ी ले काहे के रे खाइए? गोभी के रे कि पालक के रे कि आलू के रे? प्याज के? पालक के पकौड़ी खूब बढ़िया चटपटेदार। अच्छा, कुरकुरे? हाँ, कुरकुरे, कुरकुरे। अम्मा। अच्छी अच्छी पकौड़ी बना के लेके आओ, चटपटे चटपटे। ठीक। और कहाँ वो छुटकुआ ननकुआ? पता है अम्मा, कहूँ बाहर है, बैठ रहा है। उससे जो है, हाँ, वो बढ़िया एक पान लगवा के। अच्छा। मंगाए था। मीठा। छोटका। मीठा पान। पान तो नहीं खातू रहा तुम। तुमसे बताए के खावे का हर चीज? अच्छा ठीक, अम्मा, मंगा दे, मंगा दे। सुनो। हाँ, का का डरावे बता दियो। उसमें बढ़िया, खूब बढ़िया सुपारी है, अच्छा। गरी है, हाँ। और सौंफ है, हाँ। और अम्मा, तमाकू? दिमाग खराब है। अच्छा, तमाकू नहीं डरावत है। का बात का बकौला बना रही है? तमाकू वाला पान खाती है अम्मा। सुनो, और ये एक और आता है, बढ़िया। का आता है अम्मा? लाल लाल आता है। सौंफ, सौंफ। हम जितना कही उतना सुनो। अच्छा ठीक अम्मा, सुना। लाल लाल डली तो नहीं आता हम अम्मा? जितना कही उतना सुनो। अच्छा। चुपचाप खड़ी रहो। अच्छा ठीक, बताओ अम्मा। चुपचाप खड़ी रहो। अच्छा। तो तुमका पता नहीं का लाल लाल कर दूँ। लाल लाल एक कत्था, कत्था अम्मा, कत्था। हाँ, लाल लाल। हम फिर बोल रहे हो। अरे। उसमें लाल लाल पड़ता है। कहाँ लाल लाल जिज्जी पड़त है? और खूब मीठा होता है। हाँ। और इतना सा होता है खूब। गुड़ तो नहीं, गुड़? निकल ले, अच्छा, निकल ले। अच्छा, अम्मा, याद करके बता दो, याद करके बता दो, का पड़त है? कैसा होता अम्मा? अम्मा, कर्रा होता है कि नर्रा होता है? कर्रा होता है, चर्बी के तरीके से। जिज्जी, उनका जो, हाँ, बच्चे कहा थे, चर्बी। फूटी थी ना। अरे, टूटी फूटी नहीं, हाँ, छोटका, हाँ। वो चैली, चैली। चैली, अच्छा। हाँ, चैली डरवा लिया। चैली, हाँ। चैली नहीं, चैली, चेरी, अम्मा। चेरी। चेरी। हाँ। अच्छा, जाओ, जाओ। और भूले हो ना? नहीं, अम्मा, वही कहे दे। अम्मा, कौनी लकड़ी के चैली? अच्छा, चल, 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 चल। निकल लो। इतना ढोंग, इतना ढोंग। एक काम खातिर 50 नैया वही घेरे हैं। अम्मा का चाही, अम्मा का चाही, अम्मा का चाही। सहूरे नहीं ना कोई के, समझ वाली काम ही नहीं किसी के। अब बताई, अब रुक जाओ, अभी बताते हैं, अभी हम बताई, रुक जाओ। बड़काओ। बना जल्दी जल्दी दीदी। बड़काओ। सुनो इधर। अब कौन आफत आ गए? अब का बात अम्मा, पकौड़ी बनाई? ये बताओ। हाँ अम्मा। तुम लोगन से का हम पूछे भूल गए थे। हाँ, हाँ, पूछे। वही कमरे के अंदर कब गई थी और क्यों गई थी, बताओ। हम लोग कब कमरे में गए हैं? हमरे नहीं याद है, हम कब गए हैं? सही से बोलो। अब गई हो है, हाँ। तो अब दोबारा वो गलती मत करना। कान पकड़ो, दूसरे। अब दोबारा का वो उठा बैठी लगाओ। अरे बाप रे। उठा बैठी लगाओ। अम्मा, हमार गांठी पिराती है। हाँ। हम झुक ना पाइबे अम्मा, ऐसे ना लगा दे। ऐसे सही है। अरे, उठो बैठो, उठो बैठो। अरे अम्मा, तुम जवानी, हम बुढ़ाई गए। आए गान हाँ, सास की सास आई। आए अम्मा, अम्मा, गान बहुत, तुम्हार कान पकड़, तुम लगा दियो। हाँ, हाँ। अपन पकड़ो। एक, अरे, एक छोटका तुम पकड़ो, एक हम। एक अम्मा तुम लगा दो, पति कान पकड़। अपन पकड़ो, अपन। अपन तो पकड़ो, मुड़ नहीं पाए तो। हाँ, ऐसे अम्मा सही है ना? ऐसे कर दे, भला ऐसे, ऐसे सही है ना? यो का है, यो का है? हाँ, अम्मा। अब तुम लोगन का नाटक अब थोड़ा कम होएगा हो। हाँ। जा पानी लेके आओ। अच्छा, ठीक है। अम्मा, कौन लावे? छोटका कि बड़का? एक लोग जाओ, एक लोग जाओ। अच्छा, छोटका बड़का को जाए? छोटका जा। हम तो काम बता देते हैं। हम अम्मा कान पकड़े रही। हाँ, तुम कान पकड़े रहो। न बाबू। बकैतिया। हाँ, अम्मा का करी, तुम हम नहीं पकड़ दो। खाना टाइम समय अम्मा, ले पानी, अम्मा। हैं? पी ले, पी ले, पानी पी ले। तो बोलो। अम्मा, पानी आए? अम्मा, पानी आरो क्या लाए ना, आरो क्या? अरे, कोनो भरोसा नहीं ना, का खिला दे। अम्मा, अम्मा, हम पी के दिखा दे। ए छोटको। पी के दिखा दे। ए छोटको। सुनो। इनका जब शक्कर घोल ला। सुनो। शक्कर डाल दे, अम्मा। हाँ, रख ले। अच्छा। और सुनो। हाँ। अच्छा, माँ। तुम थोड़ा जो ज्यादा बकैती करती है ना, थोड़ा नाच करके दिखाओ, नाच के दिखाओ। हम अकेले नहीं नाच अम्मा, नहीं, नाच ये अम्मा चीनी वाला पी लियो। नाच के दिखाओ, चलो दोनों जने नाचो। नाच के दिखाई? हाँ, नाचो। एक नाच के दिखाई थी। डांस करो, चलो। अच्छा। डांस करो। अम्मा गाना तुम गई हो? गाओ गाना, गाना गा गा के नाचो। अब यहाँ कहीं चली। नाचो, नाचो नहीं तो फिर जो है। अम्मा नाची? हाँ, नाचो। सासू हमारी जनम की बैरी, सासू हमारी जनम की बैरी, हमसे करावे झाड़ू पोछा, हमसे करावे झाड़ू। ये कौन डांस है? ये गाना ना ये कौन डांस है? तो कौन सा अम्मा? अरे, ये क्या वाला? अरे, ता, था। अच्छा, ये ऐसे ये पता नहीं होती है, ऐसे ता था होती है। हाँ, वह ता, छोटका, हमका, छोटका, छोटका, हमका एक गाना याद आवा है। हाँ। उड़े जब जब जुल्फे तेरी, उड़े जब जब जुल्फे तेरी, कंवारों का दिल मचले, कंवारों का दिल मचले, जिंद मेरी ये। अच्छा है हमारी गाना। वाह, वाह, कंवारों का दिल मचले। हाँ, हाँ। वाह, वाह, वाह। यह तो तुम्हारा डांस है। तो हमारा तो और हमारा डांस है। डांस। रुको, मैं बताती हूँ। अरे अम्मा, अम्मा लोग पकड़ लेगा। रुको। ऐसे। हाँ। अरे कमरिया के सारी, कि आई अब हम की बारी। बांधी कमरिया से सारी, कि आई अब अम्मा की बारी। अम्मा नंबर वन, अम्मा नंबर वन, अम्मा नंबर वन, अम्मा नंबर वन। Number one. चलो, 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 नाचे चलो ना, कूदे चलो। अम्मा नंबर वन, अम्मा नंबर वन। अम्मा, हाँ। ये हम लोगन का अंग्रेजी वाला आवत है। हाँ, अंग्रेजी वाला। बस बैठ जा तो दिखा दे। अंग्रेजी तो पैदा भई। नहीं अम्मा, आज के जमाने का। छोटका। हाँ। इधर। दूर खड़े हैं। कौनो और गाना, गाने का कोई अच्छा सा गाना गा दिया ना। सुने, का तो गाना कोई अच्छा से बढ़िया डांस करो, धमक के। मुजरा सुने का? अम्मा, छोटका अम्मा बैठी है, का तो मुजरा सुने हो, ऐसे से करतू है। हाँ। सलाम-ए-इश्क मेरी जान, जरा कबूल कर लो, तो हमसे प्यार करने की जरा सी भूल कर लो। मेरा दिल बेचैन है हमसफर के लिए, मेरा दिल बेचैन है हमसफर के लिए। अम्मा, अच्छा है ना? अम्मा, अच्छा है। मुजरा कहे रहे ना। मुजरा है। यार, मैं फरमाइश कर दूँ, तो कहे, अम्मा, मुजरा है। अरे, अच्छे से, अच्छे से। अम्मा थकी गई, चलो। आय, आय, भैया। भगवान। भगवान, अम्मा तो, भगवान आए थे। हाँ, थकी गई। तुमसे अच्छा हम गा लेते। अम्मा का नाच दे महफिल में ही। नाचो, अम्मा, ताली बजेगा। अच्छा। अम्मा, उठना बैठना बहुत काम करा डाले हो। अरे, उठे, चिमटा रे, मार लगा दे, चिमटा, चिमटा मारी है। आय मैया। नाचो, नाचो, नाचो। अम्मा, तुम सिखा दियो। नाचो पहले, नाचो। भैया सिखाई ना। नाचो, अम्मा, तुम बता दो, हमको नहीं आता। अच्छा, बैठा, बैठा। अच्छा, अम्मा, बैठ जाओ। हाँ, बैठो। जब हम सोएंगे, नहीं तुम हम लोग के ऊपर चढ़ जाइयो। हाँ, नाचो। देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान। देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कितना बदल गया इंसान, कैसा बदल गया इंसान। अम्मा, वाह, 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 वाह। अरे अम्मा खुश तो भई। वाह, वाह। अब हम खुश भई। वाह, वाह, अम्मा जी है तो ना। वाह, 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 वाह। बहुत अच्छा किया तुम लोगों ने, इन्हीं लोगों ने, इन्हीं लोगों ने। अब अपना सुना दे। मेरी जान, हाय रे कुर्बान, हाय रे मेरे कुर्बान, हाय रे मेरे कुर्बान। अरे अम्मा, कतई छोड़ दियो। आय, आय अम्मा, अरे अम्मा, अरे, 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 ये बूढ़ा गिरा, बूढ़ा गिरा। आय, अरे जो रोएगा, वो काटेगा, तेरा किया सामने आएगा, जो बोएगा, वही काटेगा, तेरा किया आगे आएगा। पल है ये सुख दुख कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। अम्मा भैया, अब हम लोग बहुत थक गए ना, अम्मा। अपना काम बताए, अम्मा, तुमने हाथ जोड़ी ऐसे। हाँ, चलो भैया, बहुत थक गए। मजा आएगा आज, तमाशा दिखा देना। अब कल बताएंगे इनको और कल बताएंगे। मजा आएगा हमको तो, बहुत मजा आएगा। ओहो, अरे बाप रे, आज हमार जियरा आनंद होइगा, खुश होइगा, बहुत खुश होइगा। इतनी खुशी मिली कि हम क्या करें, नाच डारें। मजा आएगा, मजा आएगा, मजा आएगा। खूब खुश भर। आज इनका मजा आई होई। देखी तो का कर रहे।